बहिनी, तू इतना हमार सेवा करलू ना दुलहिन कि तोहके का करी अम्मा? ऐसे ना, भगवान करा जे सात दुश्मन रहे ना, तो हमरे पतोहू के तरह सबका पतोह मिले। तू संझा, सवेरे, दोपहरे जितना तू हमार गोड़ हाथ दबावलू ना, कुल काम करके ले हमार थकाई दूर का करी? अच्छा बतावा, सास हऊ, मताई समान हऊ, न करब तबो जानू, अगल बगल जे देखी कही कि लियाओ, नई नौकर उतरला त इतना छछा करत, जैसे पुरानी होती, अपने सास के अदब ना करत, ई गलत बात है ने। अरे नाही, सबके पतोहू में, हमरे पतोहू में बहुत फर्क बा। हम चावले के भीख देले रहे, इतनी हमार लायक पतोह मिलल बाटे। जब ई बताओ पहिले, तू नैहरे जाए बदे कहत रहलू का बेटउआ से? हाँ अम्मा, काली चल जावे मेलवा ले, तो कहने नाही। नाही, नैहरे तू चल जेबू तो हम कैसे बहिनी रहब? के हमार सेवा सत्कार करी? जनता हऊ कि बिना सेवा का हमर हाथ गोड़ हमार फटा लगाला। तू न रहबू तो के दबाई? तोरे मतिन हम कहाँ से पतो पाई? बतावा, हमें तोहार जरूरत है, तू मत जा। हाँ। ए माई, जैसे भौजी के बड़हरगी करत हई, हाँ। हम नाही भौजी नियर। भौजी हम नियर। ना करीला तोर बड़ी निकम्मा लक्ष्मी भौजाई के दू एकर आइलो दास देवा। चल हट, खाए बदे ओढ़ से देखा, हमार माई होके हमके भौजी देखत हऊ, हमार माई होके तोहार बड़ी नीक तू बटला बाटू। जब काम करे के का माई? गुलु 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 गुलु, ए घरे वो घरे करल करेलू। करे माई, हमार बुराई ऐसे करबी त हमार कैसे बिदैया करबी रे? का बिदैया कर, का लेके जेबी, घर दुआर लेके जेबी का? जो अपने घरे, देख के बिटिया अपने घरे। भैया आ गए ना, देख, देख भैया का भै? देखा का भैया, भैल कुछ नहीं, दिन भर भौजी के कहा कि नीक है, आ तो हमके कौआ बना। भौजी हाँ, तो हमार तो मेहरारू नीक बटबे की पगलो। का भैया, तहू भौजिया के बड़वा अब पहले ही देखा हमरे माई के। अच्छा, भौजी ना रहल तो हम ही बना के देत रहली हाँ, खाए तो तू के। बना के दे दे, एहसान आ के तो हमरे मम्मी के देखा, मॉडल जमाने का है। रहलू तो भैया कमा के देत रहल। देख ला, पैसवा हमार महतारी बेटवा एक ओरी, और का? हमके पराया बना देने जा। अरे प्रीति, ये तो का तो पराया होबा करनी बच्ची। जब तक तई बाटे, तब तक बटबे अरे माई, तोके भी दया ना आवत है हमरे ऊपर। का दया आई? बड़ी नीक का बटला बाऊ, तोहरे पर दया आई। चला, जौने दिन भौजी तोहरे ऊपर ऐसा बिटिया भगवान करत केहू के न होए। जैसन तू बाऊ बिटिया, ऐसन बिटिया जन्मता मर जा बिल्कुल। ऐसन कर बिट्टी। अरे माई, इतना तोर कइली, तू हमके जन्मता मुआ की करे माई। का करली तू रे? तोर का कर देले रे? कहियो हमार देह मुड़ कइली, कबू कहली कि हाँ मम्मी लिया तोर कपारे पे तोरे माई तेल धइ दे, तोर बार बार दे, पतो अपना चूड़ी ना पहिने, हमर चूड़ी पहिना दे, तो भर मांगी के हमर सिंदूर पतो पहिना, अरे तोहार लाडली बिटिया हम ना। अरे हमार लाडली ना, हमार लाडली हमार पतो हो। इतनी निक पतो पौले हमार भाई। मेहरारू अरे लाडली। शुरू से हम ही करत आल है। मलिच्छी नहीं का तोरे बे? ऐसे का हुचकत है? देखा भैया, भौजी ना, ऐसन बाटे, तोहरा भात बात देख के खत्म कर दे। काहे तोलन ऐसे बोलत है, बियौती लड़की, काहे तू ऐसे बोल? बिहाउती ए मम्मी, जाए दा मत, बहिनी के मत चुप बोला। रहे, इतना नहीं दयालु देखा। ए, सुना। रोवत ही। मालिक छी ना, ए, रोवत ना, ओके जौने घर जाई, घर नाश कइके चली आई। माई हमार, देखा भौजी। हमार सीमा माई कितनी नीक बा। हमके ऐसे कर। नीक तो हइया बाई। सबसे बढ़िया तू बाटू। और का? नहीं, अब ये बाटी। हमसे मत बोला। ये घरे, वो घरे, जौन बाटे है कि कतौ मोबाइल फोन लगावत है, कतौ सखी सहेली बतलावत है, कतौ घर दुआर देख के तोहू कह दी, तू अपने घरे जा भैया, ये तोहार हुकुम न चली। अरे घरे दुआरे का, ओकर गवन बियाह करके हटैबा, ओकर गवन देके हटैबा कि बियाह दूसर करबा का? बियाह 50 ठे थोड़ो होत, काते बियाह होई के बाटे, गवन खर्च चली गया भैया। हाँ, जैसे अपने मतलब हम भार हो गए तो लोगन के ऊपर, ना? कपार पर बोझ हो, बहिनी बिटिया देखा नीक लगनी अपने ससुरे, तू अपने ससुरे जा। अच्छा, उतना दिन से करत रहली त ना भार रहली। कहिया करत रहली? आज भौजी आ गिनी। कहिया कैली, कहियो कॉपी के देहली कायदे से? तोके जब फुर्सत मिले तब ना, पढ़ले लिखले से हम कलेक्टर बनब, बन के दिखा देब। तो कुछ ना कहत ही ने भौजी, भौजी कहिले हम का सुना, तू ना कहते तोहार हक हिसाब एकर कौन हक हिसाब? तो ही देखला भौजी, देखला। तू तो उसका जरा सा सुनाई ये सुन पहले। ना, ये हाँ भैया, तू भी हाँ, एकदम ऑर्डर की चला, हुकुम की देता है। ये बता, पतो तो हमार रात दिन गोड़ दबा, कबो दबौले, कबो हमार धोती कचरली। अगर दबाए, सुना राजा, पहले सुन, अगर हाथ गोड़ दबाए हो तो सेवा कहे हो तू महतारी के, तो जातू जैसे ससुरी सेवा ये करत बाटिन है, ज्योति हमार मेहररुआ, वैसे तू सासू ससुर सेवा कर तू, ओकर तक दिल जीत ले तू, देखा, इनके दिल में जगह बना ले हमार मेहररुआ। माई के तो कबो तेल कपारे पर धरबे ना कैसे बीते रे तो? कबो एक रोटी बना के खिएबे ना करी, उ सास के का खियाई। का माई तू हमार का बुराई करत? बुराई करे लायक तू करत है, तब करत है। सबके बिटिया है तोरे मती। ये जब सीखे रहबू ससुरो में वही काम दे, आज सीखे हैं वही काम दे। संझा के जाई, सबेरे फूक के चली आई। तब बिहान रहना भी रहना तो भाई जाए तो मत जाए तो घर करके लग जाए। ए हो, हाँ? तुम्हारा ड्यूटी जाए। हाँ, ड्यूटी जाए के बा, हम जाए। एक ही मत जाए, एक ही जाए, ठीक है? का भाई, कौनो निसार अरे, एक ही निसार ना कैले है ना, वो जैसे मेड़ा बांध दे रही, नारियल पनिया कटल ला ना देना है, एक ही कितना ख्याल रखा तही तू बाटू, खाली छु छु छु। बियाह भयल, ई बतावा, ये सखी सहेली से बतिया था, देश, एकरे साथे साथे देश दुनिया के लड़की अपने ससुर ऐसी हो। पहली बात मम्मी, एक बात कर, सुन, देखा तो मम्मी हमार, हमसे सब कम उम्र लगत है। जा, जा। अब तू ऐसा करा, एकरे हाथे में, सुन, मम्मी, मम्मी, मम्मी सुन पहले, एकरे हाथे मोबाइल ना होई चाहे। मत कर मम्मी हमार, इतना बुराई कर। भैया भी भौजिया वाली, ताऊ भौजिया वाली, हाँ, तो एकदम पराया हो गई। सुन पहले। बिटिया होबा करली। सुना पहले। बिटिया होलिन तो होलिन ना, तू तो एकदम में सुन बे पहले। पराया ना है बिटिया तू। कर्म जैसे हम और हमार मेहरारू मम्मी कोरी हो गई ना, एक दिल जीत ले उचित, तो कौनो ऐसा काम कर मम्मी के दिल जीत, तब तो का आँखी पुतरी समझ के रख। तू का दिल जीती? समझे? उ का हमके आँखी के पुतरी समझिए? हमार आँखी के पुतरी हमार पतोह है। अच्छा, दिने भर कहाँ घूमत रहत है? मोबाइल ले, पहली बात कर, मोबाइल ले ले। मोबाइल ओकर रिचार्ज ओकर भतार करवइबा ना करबे, कहाँ पैसा बोलो, तही ना देले ओकर पैसा। तो हम दे रहे थे, थोड़ो करे। अपमान करे बिना थोड़ो। ए भैया, हमार रिचार्जवा खत्म हो गया। मोर बहनी रिचार्जवा प्रीति तू न कराबू तब ठीक है। ए भैया, करा दे, माई गुस्साई ले हमसे, ना दे, ए भैया, तू दे दा। कुछ ना, हम जाते ड्यूटी पे अपने। ए भैया, दे दा ना। पहले केहू को कुछ पावे बिना कुछ खोए को, पहले हमरे मम्मी ये ना करे बा रिचार्ज। रिचार्ज ना कराब, सुन, जितना कहे मम्मी हमार मेहरारू, उतना कर, समझे? रिचार्ज मत कर, चल ना हो, तो का कैसे बतलावे रे? मार देबे एक झापड़ मान। बंद कर। हे, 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 करल बड़। माई भी और भैया भी हमार सब दुश्मन हो गए। दुश्मन है। चल, दुश्मन है। चल, हट। ससुर ऐसे लड़की भरी ससुर है, जले है। ए, ए मम्मी, बड़ा गलत हमसे हो गिरे। का गलत सब है? दुलारे के बहिन है, देख बहुत प्यार करता है हम। दुलारे के बहिन तो कपारे चढ़ाले, का तोही कपारे चढ़ौले, ओकर मन चढ़ौले। हम जाते हैं ड्यूटी पे जाए के मना ले। हाँ, तो जो, हाँ, का चीज के मना ले? मना लेके जाए दे भाई, हम डांट दे मोर मम्मी, हमारे दिले दिले कर जो फटल जात रही। उ डटाई ना तो बहुत मन बड़ू हो गल। ओकर अपने ससुरे जाए के ना, यहाँ का खूटा अच्छा, ओका प्यार से मनाए मम्मी, हम जाते हैं। मना ले जाए, मन बढ़ौले है तय और क्यों नहीं? जब मरी तब पैसा थमा देते हैं। हाँ, हाँ, मना ले ओका। जो, जो, तोर बहुत ज्यादा बहिनी के चिंता हुए। चला, अच्छा, ठीक है अम्मा, तो हम जाई थोड़ा काम कर ली ने। बहिनी रोए देनी है। बहिनी के तू दया मत आवा, बहिनी के अगर इतना डटाई ना तो ससुरे के रोटी कैसे खइहे? एक कपारे पर का कोदो दरवाइबू बहिनी का, ठीक है? बहिनी से ज्यादा मत लिपिर चिपिर कर ले। डाल के काम करवा और कर कि चूल्ही बर्तन करा, पानी नावा, कोवन नावा, झाड़ू मारा, बर्तन सुर्तन उसे मजवा देवल कर, कुल मत कइ लेवल कर। दुलरैती ननद है, अपने घर वो करिए नहीं करें, अच्छी बात दुलरैती ना है ना, जौने दिन ससुरवा जइहे, तब ना तोके लेके जइहे, भैवा के ना लेके जइहे। कपड़ा पगड़िया तो भैवा बांध के जाई ना, कि तू जइबू हम जा। भैवा कितना बेइज्जती होई। बाप जब कलकत्ता बम्बई छौले बा, ना यहाँ रहत बा, तो भैवा ने सुनी। जाए अम्मा, हम काम जान लो, धन का बढ़ब सही है, लेकिन मन का बढ़ब ना सही है। ठीक, हम जाए काम कर। ठीक है, जा तैसे जा काम कर ला, जाई तू पकड़िए चिल्लाते थे। चलो, ठीक। जाई पत्ती उत्ती तोड़ के लेके आई, ठीक है? ठीक है अम्मा। हाँ, जाके कर ला, तई बढ़िया से खाना ना बना दे। ठीक है, ठीक है। माई और भैया हमार ना कदर एकदम करब छोड़ देना। और भौजी के इतना मानत हूँ, इतना मानत हूँ कि हम वो लोगन के आगे कुछ ही नहीं। भौजी से आवे से पहिले हम इतना उन लोगन के करत रहली, हमार कुल भुला गया। भौजी दो दिन आके टांग टूंग कर देनी तो भौजी बहुत नीक बन गईनी। अब तो कुछ करही के पड़ी, अब तो कुछ करही के पड़ी कि माई से भौजी के दूर करी और माई से भइयो के दूर करी और भौजियो के दूर करी, सबके करी। अब तो कुछ मोबाइल में कुछ कला निकाली तब्बे, ऐसे ना होई। नमस्ते, आप सभी को चुगलखोर न्यूज़ में स्वागत है। तो कैसे हो आप लोग? उम्मीद करते हैं आप लोग बहुत ही अच्छे होंगे। तो जितने मेरे सब्सक्राइबर हैं, प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और शेयर करिए। तो आप लोगों को आज बताने जा रहे हैं एक अच्छा सा न्यूज़। कभी भी आपका कोई रिलेशन या तो परिवार वाले आपका मान जान कम कर दे करना, तो आप लोगों को एक काम करना चाहिए और मम्मी को अलग चढ़ाना चाहिए, भाई को अलग चढ़ाना चाहिए, पापा को अलग, तभी वहाँ की बेटियाँ हमेशा खुश रहेंगी अपने मायके में। और ऐसे में आजकल की बहुएं जो आ रही हैं, मान जान काफ़ी हो रहा है, मम्मी पापा बहुत ज़्यादा मान कर रहे हैं और बेटियों का मान बहुत कम हो गया है। तो आप लोग ज़्यादा से ज़्यादा इस न्यूज़ को शेयर करिए और सब्सक्राइब करिए, लाइक करिए। तो ठीक है, अब चलते हैं हम, बाय बाय। सही कहनी है, एकदम सही। इनकर चैनलवा सब्सक्राइब कर लेत ही और एकदम सही कहनी है। इहे ट्राई चली, इहे ट्राई चली, चली पहिले भौजी के चढ़ाई, फिर ओकरे बाद माई के फोरम। तब जैसे हमके पहिले प्यार दुलार देत रहना जना, वैसे ही दिए जा। भइयो देखा, भइयो हमके मारे बदे कैसन चढ़ गई ना, कैसन डांटे लगने, मोबाइल छीने के कह देना। वैसे उतना दिन रिचार्ज करात रहना, अब रिचार्ज ना करेंगे। अब देखा मइयो के चढ़ा दे, मइयो जैसे लगत है हमार झोटा कबार के मरिए भइयो। चला अब ऐसन करम ना कि सब कोई उ फिर से हमके अगले जैसन माने लगी। चौपट दे अम्मा सितारा वाली साड़ी पहरेनी, लेकिन हाँ, चाहे जैसन अम्मा हमें इतना माने नी। अभी इतना काम करी, झाड़ू लगाए है, काम वाम करे, अम्मा चली फोल्ड करके एके रख दे, रख के चौपट के रख दे, प्रेस करे। का हो भौजी? का करत हो? ये बहिनी, ये माई के चौपतत है ये कपड़ा। अरे का भौजी, तू तो नौकरों से बेहतर काम करेलू। एमा नौकरे वाली का बात है बहिनी, घरे क पतोह जैसे दीपावली पे ऑफर मिलेला, ताके कौनो ऑफर मिलेला? एमन कौन ऑफर के जरूरत है? घरे काम और घरे काम हमार करे के फर्ज बहिनी। अरे तू माई के बहिन ना जानत हऊ, माई तोहके इहाँ तोहके चढ़ाई, हमके उहाँ चढ़ाई, हमके अड़वा कहेले ना, तो हमसे कहले ना कि काम धंधा मत करल कहली। हाँ। अब तोहके अलग काम धंधा करे के कही कि हमार पतोह बड़ा सुघर बा, नीक बा। हम मौसी से फोनवा से बतियावत रही है। का मौसी से बतियावत रहनी है? कि करियई छुछुनरिया, हमरे तो बेटवा लायक हइयो ना बा, फिर भी हम ओके एकदम बकचोद है, एकदम। मजाक कैले होइहैं, करिया है। अरे तू अब तोहके फुसलावत है, तू समझता ना, हमारे बतिया पता नहीं गौर करा। माई के अभी तू ना जानत हो, कभी अजमाई के देख लिया। ऐसा ना है। तो कभी अजमाई के देख लिया, हमार माई हम ना जानब, जब हमके ऐसे कर देला तो तोहके ना करी? का कहानी मौसी से? मौसी से कहती, भैंसिया करियई मोटकी, ओके बस फुसलाए ला ना, कुल काम धंधा करे ले, दिन रात हमार गोड़ हाथ करे ले। हाँ। आज तो ऐसे हमरे ले बेटवा ला के रहबो ना कल, फिर भी कर ले, ओकर माई बाबू ना रहना तो कह ले कि आज तो कुकुरी नियर हमरे के काम करब्बे करी। ऐसे मौसी से ऐसे ऐसे फोन करके करत रह। देखलू कैसे हमके तोरे समनवा एकदम चढ़ जात रही मारे बदे। तू बिटिया है, तू मारियन और उनको डटियन तो उनको फर्ज है। तो मतलब हमार विश्वास ना है बा, हमार विश्वास ना है ना। भइयो खूब चढ़ल हुआ। का? भइयो खूब चढ़ल हुआ। देखिया तोके माई के चढ़ैले पर कुटबो करे। देखिया भैया जैसे हमके चढ़ के मारना ना, हमार फोनवा छिनवावत रहना, रिचार्ज हम चल जिन नैहर अपने ससुरे ना। हाँ। तब देखिया, तब तोहरे साथे कभी अजमाए के देखिया, कौनो दिन कह दिया कि माई हमार तनी पेट पिराता, आज कौनो मन ना कहता कौनो काम करे के, फिर देखिया तू, देखिया हो। अम्मा कहाँ है? दिन रात छेरी बकरी ई त ई बर्तन माजे त कपड़ा अकेले बहिनी के करी रानी? केतना तू करेलू, एकदम नौकरों से बेहतर करेलू। ऐसन त दूसरो पतो ना, ऐसे सास रही त कहीं कि चला अपने पतोहिया के तनी करवा दे, छेड़ बकरी करवा दे, तर सास करानी ना करानी। आ हमके कहिए कि अरे मत करल कैली, हम ओकर से मना तोके डांटी ला ना। हाँ। तू काम धंधा मत करल कैली। अड़वा जाके? हाँ, हाँ। और का? तोके देख के सुखा जरा नहीं, लेकिन तोहरे समनवा काम करवा बदे तोहार दुलारा नहीं। अम्मा ऐसन है, बतावा ला। कभी अजमा के देखिया, अब त निक निक पहिनत हइन, ओढ़त हइन, बतावा कोई के बुढ़िया ऐसे पहिना नी? नहीं, दिन पे दिन अम्मा देखा तो बदलत ले जात हिन, हम नहीं पागल, जाए दा, छोड़ा जाए दा, जा तू कौनो काम कर। हमरे बतिया पे तनी गौर करिया, एक दिन अजमा के देख लिया, ठीक बा? हम जात हई। ए भौजी, माई से कहू जाए? नहीं, माई से ना। ए भौजी, मत कहिया। नहीं, ना कह। नहीं भाई, भैया से कह के हमके माई कुटवाई दे। नहीं, नहीं, ना। नहीं तो हमके फिर भगा दी ससुरवा। ए भौजी, मत। नहीं बहिनी, कुछ ना कहा। हाँ, ना बहिनी, ना कहा, हम कौन कहा ना। ए भौजी, हमें बड़ी तेज भूख लगल, जाते हम खाना खाए ना। हाँ, चला ठीक। ई पता नहीं कनी का आके ऐसे वैसे चढ़ावत हिन। बता लो, हमार अम्मा ऐसन कहियन कबो हो ना सके, इतना हमके माने नहीं। ई ते बहुत अजीब ढंग के हइन, ऐसे कहा थे, वैसे कहा थे, फालतू। और हमार आदमी इतना माने न, कहा न, अकेले हमार मेहरारू ह, ऐसे कबो ना हो सकल। अम्मा जैसे हमें मानत जानत ही, जिंदगी भर मानत जानत रहियन। अकेले एकलौती पतोह है, बियाह गवन के लिए उन्हीं की बिटिया, हमार घर परिवार, हमार गिरस्ती समाज इतना कर, ई ने बहिनी के हमेशा जरन रहल है। ई तो पूरा दिमाग खराब कर देनी, आके डिस्टर्ब कर देनी। चली घर में फोल्ड करके रख देई। बतावा, तोहर लोगन के इतना खियावत हई, जियावत हई कि तू बच्चा देतू ना, तो तोहर बेची, तू का मुंह करत हई रे? तोहर बेची त अपने पतोह के इतना इतना बरेली वाला झुमका बनवाई। हमार पतोह झुमका पहिन के नैहरे जब जाई, तो वो देखवैया लगी है कि फलाने का पतोह आइल बाटे। इतनी नीक हमार पतोह बाटे, हम का बताई। हमार पतोह जौने रस्ते जाला, ओके देखे ला धरतिया जैसे गम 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 महकाला। अच्छा, अच्छा, गम गम गम। तू तो देख के हमके एकदम बरी जाली। एत्ते एत्ते झुमका बनवबी, हमके बनवैली एको? अरे तोहर झुमका पहिने देख रे, देख रे, तोर बकरियो जर के एकदम हो जात बा हमरे ऊपरा मुंह। हमार बकरियो जानत ह कि मतलब के आई के बैठ गेल हमरे गोसैया के लगे। का रे माई, तू हमके सही में हम तोर बिटिया ना लगले, लगेला सौतेली बिटिया है का रे? सौतेलियो से बेकार है, त काहे से ना कि तोके हम देखिला ना, तो हमके जैसे जनाला ना, हमार जियरा घबरा उठला कि ऐसन बिटिया केहू को मिलबे ना करे। अच्छा, अच्छा, तू जितना भौजी के बड़वर्गी करत है ना, उतना करब बंद कर। काहे बंद करी रे? पतोह है। भौजियो खेला खेलत है। चल रहे दे, हमारे मामा बतियाओ के। सुन ना पहिले का, का? अपने माई से बतियावत रहनी है। हाँ। अपने माई से चोरी से बतियावत रहनी है। तू के अपने माई से ना बतियाई रे? तू तो हमसे ना बतियावेली। ऊ उतना मतारी के कइले ह, मतारी के साथे, मतारी के हाथे देख। अच्छा, अच्छा। तो ऐसन का हम बताई, हमके लगत हमार बिटिया त नाई, तो का जन लगी ऐसन बिटिया ना जन्मत तो मुआ देले होई। नुनवा चटा के ऐंठ देले होत। अरे नुनवा के तो नटैये चाप दे। चल हमरा कपारे पर लेता है। सुनो। का हो रे? बहुत फौकल ही ना, जौन दिन भौजी करिहे ना, तोरे समझ में आ जाई। जब करी अपने माई से कहत रहनी है ना कि हमार सास इतने तो झुमका बनवाई है, हमके खूब माना नी। मनबा करत। काहे न मानब रे? कहनी कि बुढ़िया बकचोद है। कहा देता, अइली हम भरा, अइली हम बिगाड़ता, कि चलिए पतोह के तोके ऐसे ऐसे करी। समझ में आई, ऐसे ऐसे ना आई, ऐसे ऐसे अब आई करी, घबड़ो, काहे घबरात है? तू बिटिया ना, ऐसन बिटिया केहू के ना हो, जैसन तू बिटिया बाऊ, ई हमार बिटिया ना हऊ तू, हमार हम नागिन आई, का डसत है? अरे डस लेबी त डसा, आइल बा कैली है। कोई अपने माई के डसले है कि डसी? अच्छा तू चल, चल, हट, हट, अइली बिगाड़े, कि हमने अब सास पतोह में दरार डाला अइली है, कि हमने सास पतोह लड़ी, झगड़ी। माई, माई सुनो। चल रहे रे, मैं सुनावे के। ए माई सुनो। सुनाओ, चल, सुनाओ, तोर कथा सुन ले। कहत है ना, भौजी कहत है कि हाँ, अपने माई से कहत है, त हमके बुरा ना लगे, बता, तोर बुराई करी, हाँ, त हमके बुरा ना लगे, तू हमार माई है ना। त काहे कनवा ऊपर ले रहली, का के का बतियावत हो? हम घरवा में गेलिए खाना खाए, कहलिए भौजी भूख लगला, साड़ी उधर सरियात नहीं, कहलिए भौजी भूख लगला, खाना खाए गेलिए, तो वही घरवा में ना हम चल गेली तो बतियावे लगली। बतियावा दे। तो सुनू ना, कह दिन कि हमार बुढ़िया बहुत बकचोद है, हमार ससुर तो बाहर रहे ना, आ ससुर भेजे ना, कुल भेजे नहीं, तो हम तो एकल्ला ही। हाँ। और खूब हमार सास को माने में झुमका बनवैया, कुल जितना गहना गिठो उनकर रही, आपन रही, कुल हम ही के दे दिया। तो का भल? जियते हमार मरले ओकर, त अइली हमर चढ़ावा। अरे माई, उ चल, भाग, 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 कान मत भर, चल, हट, बिगाड़ मत, चल, निकल, हट। तू हमार बतिया ना मानत है। तोर बतिया का मानी रे? त अइली हमार घर बिगाड़ा, अइली मेरे पतोहू में झगड़ा लगावा। जो, जो अपने घरे, अपने जो सास से लड़, जो हट। समझ में आ जाए। हाँ भैया। आज त्रिवेणी मेला है। अइली जलेबी चाटे। ए तो माई। थोड़े बोलत है, हाँ, बोलत है। ए माई, ए माई, 50 रुपया देबी? 50 रुपया रही तो हमरा घर के दू बेला दाल आई, दू बेला चली। अब भौजी मांगती लाली लिपस्टिक के लिए तो दे देत। हमार तो माई दे है। ओके, ओके ना। ए माई, ओके माई देनी है। हाँ। दे रे, माई। चल हट। ए माई, दे। ना रे। बस 50 रुपया ज्यादा। 50 रुपया रही बिटिया। अच्छा, मैं 20 रुपया दे दे। 20 रुपया रही। दे हमार माई। तो दे, आई, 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 माई, अगला, देख। पहले हो, अगला, अगला। देख माई, माई, हाँ। माई, देख, ओकर माई 100 रुपया देने, माई, 50 ओकर बाप, ओकर बाप ना हरामी का लेके आवत हो, ओकर माई के हो। तोर बाप ना वहाँ पता नहीं कलकत्ता से आवत ना हो। आ, हमार बाबू इतना, इतना भेजे ना, तो हम ना देखिले, तू इतना, इतना भेजे ना, तो तोरे जब टिकुलावत रहे ना, तो इतना, इतना लगाए देहली। अब तोर बाप ना नेनुआ, नेबुआ नू लेके चाटत हो। चल, हट निकल। अइली यहाँ। जा, जा, मारत है, हम जात दे दे। अरे, 50 रुपया ए रहे। भाई, रुका, हम आवत ही। जो अपने भतारे से मांग ले, यहाँ का मांगे? जो हट। तोरे के नहीं तो तोसे ना मांगा, भतार देही ना, भतार के नहीं तो। तो भतार देही ना, तो जो भतारे के मेला देखे, ए भाई। नैहर मेला मत देख। ए भाई, दे दे 50 रुपया। अरे, 50 रुपया। ए भैया, रुका ना, आवत ही हो। हाँ, जो, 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 ए, जो, ए। जो हट। ए, तू कैसे कहू हमरे बाप के हरामखोर है? हरामखोर ना हा, तोर बाप हरामी के जैसे मतलब जात हा, तोर तो बाप पुलिस हा, ए जाए माई। डंडा हिला के लेके चली आई। ए माई, इतना मेहनत के है। हल्के मेलवा देखे ना जा देबी का? ना तो पैसा रे। तो के? ओकर बाप के आज बात तोरे घरे आऊ ना। जी ना, के बोलो ए भैया, ए भैया, हम चला। हम ना आऊ तोरे घरे। ए भैया, भैया मान जा, भैया मान। वही से तोरे वजह से बता, ओ हमके मेलो देखा के ना ले जाए। जो वही से 50 रुपया मांग ले ना, 100 रुपया ले, 50 के मांग ले। ओ तोर बिटिया आई, ओसे काहे मांगे? हमार बिटिया आई ना। हाँ, तो काम कर, जो अपने, हम अकेला ना तो पैदा करे, तोर बापो पैदा करे, जो अपने बाप से मांग ले, जो चल निकल, भाग, चल हट। हाँ, अब तू हमके कहिया कि छेड़िया के तनी कोयर डाल दा, बर्तनवा मांजा, तनी दुअरवा साफ कर दा, भौजी से करवा लिया। हाँ, तो चटबू कहाँ से? अइया, करवा लिया, हम ना चाटब। हाँ, करवा लिया, भौजी से, जो। हाँ, करवा के देख। करवाई ना करब, पतो हत ना करी का, हाँ, करी। कपार दबावत ह, धोती कचारत ह, बना के देत ह, त का पतो के अढ़ा देत ना करी? अब ये रुका, खुद पतो सब ये चीज करवाइला, कैसे ना करी पतो? आइले ने हम आग लगावा, सोचन पतो आ सास हमने लड़ी, जैसे देख के करे होते, वैसे हमरो घरे करे, झगड़ा लगा। ई ना, अपने ससुरे जा खूटा पूजा, या मत पूजा। ई ने बहिनी पूरा दिमाग खराब करके रख दे। जब से काम करती, एक्कै बतिया इनका हमरे दिमागवा में गूंजत था। इनकी कौनो काम ना रहत, हई भौजी, हऊ भौजी। एनहु गलन कब से काम करे, दिमाग खराब होत ह। आलस लगत, अम्मा पता न कहाँ हइन। चलत ही बैठल बैठल गाना गाई। नाकी के नथुनिया हमरे कान के रे बलिया, राजा पायलिया लाई दना, राजा पायलिया लाई दना, जवन तोरला जानी रतिया, राजा पायलिया लाई दना। एकदम गंदा, हमें नहाया खवा काम करत बा। ए पतोहू। का अम्मा? कहत रहली है ना दुलहिन। हाँ अम्मा, बोला। एक काम कर दे तू बहिनी। ई कहाँ लेके चललू है? अम्मा, ये अरे, करखा लाग बा। उ ना तैसे एक करहिया माज दे तू बिटिया, पतोहू, अथुआ करे के हुआ। आई। हाँ अम्मा। अरे काहे, का भल तबियत ना अम्मा, सही बा? रात से पता नहीं काहे बहुत तेज पेट में दर्द होत हउआ, ऐठन दे के। अनपच हो गल, ढेर खा ले लगू पतोहू। एक रोटी तो खाई ला। तो एक रोटी खालू करे, एक रोटी के भूख हो तो आधी रोटी खाल करा। ठीक हउआ? कच्ची लेकिन खइबू ना तो के करबू ते करबू। हाई तो ऐसे दुलहिन, हाँ। एक करहिया मार दे तू ना, वही ना खोआ भूजी त उ जौन ठोरैया मिठैया नाला चिनिया का, खोआ का, उहा बनाई तो गोल गोल बना दे, अच्छा, तो चाट चाट अथुआ, चाट चाट, फिर गुजिया उजिया तू बनैबू ने, का बोल जाला मेलवा के, तो कैसे बनी? गुजिया उजिया बनैबू तब। अरे अम्मा रे, आय अम्मा, बहुत तेज पेट दर्द करत हउआ। ऐसा करा बहिनी ने, सुना, हाँ। दवाई खा ले, दवाई खा के, हाँ। दर्द का, जाते से मार द, तनी ध्यान दे दा, तनी जल्दी। ए अम्मा, तू ना मार सकैलू, हमरे जिम्मा न का, तू एको काम ना कर सकैलू का? हाँ? अब देखा, बूढ़ पुरनिया हई, अगर बूढ़ पुरनिया अगर मजिया धोइया तब ई अच्छा लगी? तो का भल, बूढ़ पुरनिया खा सकत हिन चार रोटी, बूढ़ पुरनिया अथुआ ना कर सकत हिन? हाँ? अब बतावा, इतनी सुग्गर मुग्गर का बोल जाला कि तू बाटू है, तेकर मतलब एको काम ना करबू का, हाँ? अरे पतोहू माज दा, हम देखा बकरी कुल चिल्लात है। बकरी चिल्लात है तो का भयल? सहारा, ठीक है? लसारे जाए, अब करैया माज ला, माज के जाए बनाए ना, हम ना वो बनाए। दवाई हो, दवाई तैसे लेके खा के माज दा। हम ना बनाए। चलत है तैसे माज हम ना बनाई। आय? हम ना बनाई। हाँ? हम ना बनाए खाना पीना। खाना जिन बना, करहिया माज दा, बिटिया से बनवा ले है खाना, कह दे, अढ़ा दे, ठीक है? ना अढ़ा जा। करे, हम माजब करहिया? तब तू ना माजबू त के माजी, हम माजब का? तब तो बहुत बड़वर बड़वरकी करत रहलू, हमरे भरोसे कुल फाने हो का? अम्मा ना बोलत, एकर फायदा जिन उठावा करा। बड़वरकी करत रहली, त का तोके हम चूल्ही चढ़ा के आँच लेवे बदे का आइल हो? तो ये बर्तन ना दूठे धो देबू? तब तो बहुत बढ़िया तेल लेके एक कसोरी मलत रहू, आ गेलू अपने औकात में। का औकात में? ठीक प्रीतिया कहत रहल, गलत नाहीं कहत रहल। जो कहले सही कहले। आइल बाबू, ऐसे करे ना तो अपन लेके अलग रहा। का लेके अलग रही हम? रहा अलग से। हाँ, के बेटवा, बेटवा हमरे में, बिटिया तोरे में रही। आ बिटिया, आ यो पापा, ओके एकदम ना ले। हे भगवान, अगर उ चिमिरखिया हमरे में रही, एक रोटी ना सात रोटी खा ले, भले हड्डी पे मांस ना चढ़े, हम ते ओके ना ले। हम बिटिया के ना ले, हम अपने आदमी के ले। हम बेटवा के अपने वरी ले, हम बिटिया ना ले, बिटिया तो के दे। ताकि बेटवा ला तू कमाई ले, तब का पैदा कइले हईला, एक तक करल हग्गल कइली, मूतल कइली, सियान कइली, शादी कइली, बियाह कइली, गौना कइली, दोंगा कइली, का तोहके राज करवा दे? कमाई हम ना खाब, तू खइबू? आइल बाऊ। अब तू अपने माई से पूछ, पैदा कइले ह तोर माई ना, खेलौले होई ना, ओके पता होई ना, कैसे दर्द होला मतारी का। हम एको, हम कब जाला कि देश का माई हऊ। एको काम ना करब, ठीक है ना? कैसे ना करबी? हम ना कर, तू करा, जानू? हाँ? हाँ, नहीं तो। हे देखाओ, बड़ी चिक्कन चिक्कन बतियावत रहनी। बड़ी नी, बूढ़ा तेल लगा दे, बूढ़ा बार झाड़ दे, भर मांगे के सेंदूर पड़ी रहत रहे। आ गई अपने औकात में। प्रीतिया जौन कहले तो सहिए कहले, गलत नाई कहले कि माई रे अपने माई से ऐसे का माई? का बिटिया? हम कब का सुनता है, अब समझ में आया? हाँ बिटिया, जौन कहलू कुल तो सच्चाई सामने आवता बा। हाँ, अब करवा ला, अब करवा ला, पतोह से खोआ खूब भूज के लड्डू बना के दे दा। बिटिया जरले पर चला रहे दा, हमहू के एकदम उनके आगे तो कौवा बना दे। हम देखा, उ पहिले नीक नीक हमसे बतियात रहे, हाँ, नीक नीक बतियात रहे, तो हमके उनके आगे कौवा बना देलू, तो आप तो कौवा बनाई है। के कौवा बनाई रे? हमरे रहते कौवा बना दे तोके? और का? तोर बाप कमा के बनौले, का बनौले हा उ? उ लेके नैहरे से आइले तू ही चढ़ौले हो, तू ही। तो चढ़ौले आई तो हम तो भैया के चढ़ौले हो, भैया हमार झोटा कबार के मारे लगिन अपने मेहररुआ के सुन के तब। भैया कबो ना ऐसन करिया, भैया मेहरी में ना आवे वाला है। भैया के जोर हम पैदा कइले, हम जानते भैया कैसन है। हाँ। भैया जब मेहरी के ऐसा भैया वैसन हो गई ना तब उ का करिए पता है माई से बढ़ के मेहर हो। और का? हाँ। और का, माई से बढ़ के मेहर हो जाना। देख, देख, आ गई ना, झोटा कबार के मारे बदे आ गई ना। तू हमसे मत बोला। ऊंची आवाज तोर कहाँ से गिरे? हाँ? मम्मी सामने ऐसे बात करता है तो शर्म आवत है? मम्मी से पूछा, बड़ी मेहररुआ का अपने बड़वर्गी करत रहला ना, मम्मी से पूछा। का भा, का पूछी, तही बताओ का भा? बहुत निक करहनी ना, पूछा मम्मी से। अच्छा। मम्मी जा दिन बर्तन माजे, आज चुड़िया करिया होई मम्मी का। ई पगलाए त नहीं गई है अब हम ना का करी बेटवा? हाँ? तोरे मेहरारू के कली करैया माजे बजे त कह दे सुन ना। अब ही जवान कहू तू करैया ना मजबू। ई कुल बात छोड़त जा, पहले हमें खाना लिया, भूख लगी बाटे, जाता हूँ ड्यूटी से आवत ही। अब सुना माई के, खूब सुना, अपने मेहरारू का करतूत खूब सुना, हम जात यार, तोर बात हमरे समझ में कहाँ इतना चढ़ी बढ़ के बोलत भी, हाँ? तै बहिन है ना, तोर आवाज नीचे, निगाह नीचे रहा चाही। बेटवा, अब इहे दिन रहि गल कि हम बुढ़ाई में करिहइया माजी, भाई गुना माजी, चूल्ही में जली मूड़ी डाली, बतावा, ये हमार उमर है, ई कुल करे बदे? करे, अब तक तो मेहरारू हमार गोड़ मीजत रही, इतना तोर सेवा टहल करत ही, हम का सुनत है? का करी बेटवा, रोले ना रोवात, हम का तोसे बताई, हमरे साथे इतना दुर्गत कइ रहत है इन्हें। करहिया कल कदम तोर करहिया मतिन मुँह बा, हमार अच्छा, करहिया। अच्छा बतावा, तोरे आगे जौन बाटे, देखत है कैसे लागत है, इसे बकुला अब कौआ, अब हाँ? का एकर ये करबा? मजाल? वही तो कहते, अब यह दिन रहि गल, अब हम बुढ़ाई में ये कुल देखी। चल रोज दिन अब हम जाते मेला पर चट हित ना दई, हम कहली भूख करैया, ये दू धो दे तू, चट लड्डू बना दी, हित ना दई, कितना खरीदे पारे का? चिंता जिन करबा, जियत है तोर बेटवा है, लेकिन तब अरे ले बच्ची करैया ले जो कहते माज दे। अरे मम्मी, हम कथा, हम करही ले जाए, हाँ? अरे प्रीतिया कथा भी ना बाटे, प्रीतिया माज ले। प्रीतिया बच्ची ओके इतना हम लजवा देली, इतना कुल कह न ले करे, पतोहू के चक्कर में कौन बुड़का के उसे कही? उ हमसे कहत रहे, ओकर बतिया हम ना माने बेटवा, लेकिन अब हमें समझ में आ गल पतोह में बिटिया में। कर माई का कहत है ते? इहे कहत है बेटवा ना, हमरे घर में बंटवारा हो गल। कैसे बंटवारा? बंटवारा इहे हो गल। हाँ। प्रीतिया भौजाई में रही, तू हमरे में रहबा। अरे त हम छेड़ बोकरी गाय भैंस है, खेत कियारी बांटत हूँ। अरे बेटवा, जब बंटवारा हो गल, बेटवा मइये में रहलन, पतोह प्रीतिया एक में रही है, आ तू हमरे में रह, तू हमें कमा के खियाए, बुढ़ाई में बेटवा गोजी होलन, सहारा होलन। सही बात है, हमसे सहारा बढ़वे के, लेकिन एक बात है बा माई, हाँ। जानते हैं? हाँ। अब तो कम माइन के हम मम्मी सम्मी न कहा, समझे? अरे हम पुराने जमाने का भाई बेटवा, हम माई, तो तू मैया माई, काल का। एक बात सुन माई की मान बियाह गवन के हुक लियाए बाटी है, हाँ। तनके उसे पूछी, ओकर देख दिल दिमाग कैसे बा, ओकर रीत रिवाज कैसे बा, ओसे ओकर रवैया कैसे बा। अब मतारी के बात मनबा कि मेहरी के बात अरे मनबा? पगली तोर बात मानता है, लेकिन उससे पूछी ऐसे काहे, केहे, काहे सही। चला ठीक है बेटवा, लेकिन बेटवा ध्यान दे, रह मत जाए, चली आए जल्दी। अरे पागल है माई, हाँ, तई हमें पैदा के, ना पैदा के, बियाह के हम लियाए बाटी, हमरे तरे रहे। समझे, तोरे तरे रहे। ना, उ हमरे ऊपर कपारे तू टेंशन जिन ले, हम जात ही, जात हूँ। हाँ, भाई, तुम्हार खून समझ, अब खाना ना खा, पहले मिले मुझसे पूछब तब। भाई, करहिया ले ले, अरे, का बदनामी करा, अरे, करहिया ले जाए। मत माजे, ले जो दे दे, चाहे प्रीतिया के, चाहे पतोहिया के। अच्छा, चल माई, जब तक कहबे ओका करबे करब। हाँ, जो। बतावा, हमार बेटवा नालायक रहता, हमार पतोह अपन औकात दिखा देलेस ना। भगवान, जवानी बीत जाला, लड़काई बीत जाला, लेकिन बुढ़ाई ना बीतला। चली देखी तनी कुछ काम उम कर ले। बारे बुढ़ाई। अरे आइन है, चली हम काम धंधा करी, बकचोद सब हमें समझले हवे, एको काम धंधा ना कर। अरे ज्योति। का हो गए? ये कैसे बैठी हो? काहे ना कहाँ, कहाँ तो हेरत है पगलो, कहाँ बाटू तू? हम कहाँ है? घर में ना रहे, बना मारा। कैसे, का बात है जौन मुँह फुलाए? वैसे ही मुँह फुलाए है। आई। माई झगड़ा भरी का? का माई झगड़ा? माई अत्याचार कर देन, जाने ना बोलत, एकर मतलब का? दुलरुआ पतोह है तो जवन हो सके तवन का दिन, का दिन की, अरे, तै त अपने माई से बतियावत रहली, तै त अपने माई से कहत रहली है कि, हई, हई, हा, हाउ, हम तोरे माई के विषय में कुछ ना कहे। और तोहार माई जानत है, तोरे मौसी से। तोरे मौसी से निर्मला से बतियावत ही, का कहत हिन? का बोल जाला कि, अरे बहिनी हो, बकचोद पतोय पउले, भैंस गदही पतोय पउले, जेतना अरवाइले पतोहिया हमार करेले, हमरे बेटवा लायक रानी, हमार बेटवा ड्यूटी करता। तू ड्यूटी करत रहला त हम तोरे लायक रहली है, तोरे उमर समय खाई, ई खाली हमें बताए दा। ई तो हम माना ना सकी, हाँ? समझू? कि हमरे उमर समय लायक ना रहू तू, लेकिन फिर भी आए बाटू, और दोनों जने इतना तालमेल देखत रहे हैं कि गोड़ में इज्जत रहू, तब कहे हमरे मेहरारू ने भगवान सब मेहरारू मिले, माई भी कहत रही, लेकिन इतना बड़ा दरार सर्व कहाँ से पड़ गई? हम का जानी, हम एको काम धंधा ना करब, ठीक है? आ तोहार बंटवारा होई गल है, तोरे बहिन के तोहार बंटवारा होई गल है। तोहार माई तुहे ले लेनी, रुपया गट्ठर लेवे के नाते, जोतिया जाए घंटा हिला, बिटिया दे देनी हम्मे। अब बतावा, उ सुखंडी के नहीं 10 रोटी खा ले, हम चली बनाए बनाए घामे बतासे लकड़ी तोड़ तोड़ बनाई, गैस तो तोरे घर में हाव नहीं। अरे पागल, ये हमरे रास्ते में बंटवारा कैसे हो गया? तू तो के है जो हमरे बंटवारा करता, हाँ? का? इतनी बढ़िया एकता चलत रही है। अच्छा, ठीक बाटे है, तू टेंशन जिन ले जानू। जा, जा, खाना पीना अपने माई से मंगला, अपने माई से खाना ना मंगला है। तू हमार अर्धांगिनी है, वो आधे अंग के मालकिन है, वो बिटिया तू अपने माई से ना मांगे खाना? हाँ? अपने माई से खाना मांगे? का कहानी है? जा खा ले लड़ता, मतारी बेटवा से एक बारी है, आप साई साई बतियाया। हम इतना रहा। हाँ, क्या? नहीं, तू हम बियाह के लिए बाटे, तू हमरे संगे रहबू, और बिटिया जौन बाटे, वो पैदा के बाटे, उनका संगे रही। समझो? तू का समझत? अच्छा, ठीक बाटे है, हम जात है तन क्या? हाँ? हाँ। लेकिन एक बात बा। का? बहिनिया पूछत है यार? हाँ। तोर बहिनिया ओई बहरवा जा, बहिनिया के बड़ा याद आवत है। अब ननद हमरे ओरी होई गली, जा तू अपने माई ओरी, का करबा बहिनिया के लेके? अच्छा, बहिनिया तोहरे राखे? का? बहिनिया राखे तो है? बहिनिया ना रखे, बहिनिया बटोर, बहिनिया हमरे में रही। अच्छा, तोहरो राय भी ना? हमरे राय का, तोहर माई कुल करावत। अरे करे पगली, बियाह हमार तोर भ बाटे, बहिनिया तोर भ बा? ना भइल बहिनिया से बियाह शादी, एकर मतलब का? चला ठीक है, जा वही बहिनिया हो गए, वही मरई ओरी है। बढ़िया नहीं। जात है, तू टेंशन जिन ले, हम रहब तो तू संगे दुनो जने रहब। हाँ, कहाँ टेंशन लेती? टेंशन लेवे ला तोहर माई कहाँ कइले है? हाँ, अब तो बाऊ मर गल होता, पेंशन लेवे के उमर में हमें टेंशन देती ना, और का करती कवन काम? बतावा, चलत ही पूछब हम ना। अब ऐसन भौजी के ऐसन माई के चढ़ा देली ना कि अब समझ में आई, कहीं इधर कुपुर कुपुर होता, कहीं उधर कुपुर कुपुर। अब माइयो खूब बनी, भौजियो खूब बनी। हमके तो खूब मजा। अब पहिले नहीं, हमके सब माने लगी, माइयो मानी, भौजियो मानी, अब भैया मनिया, सबकर मजा हम लेब। सोचनी है माई के खूब भौजी के निक नोहर कर देब, हमार रोज गोड़ हाथ करी, कोपर करी तोहार, खूब करी। अब ऐसन भर देले ना कि जा गोड़ हाथ की खनवो के ना पूछी, खनवो के ना पूछी। और जन भैया चढ़ल हो ना, नहो के बताई, समझ में आई। अब तो रहब हम भौजी में, और खूब भौजी बना के देई, आराम से खाई। अब माई खूब उधर माजे, खूब बर्तन करिया करे। जाने तीन ओरी हो गई ना, अब तो फिर हमके भरपूर प्यार मिली, मइयो का मिली, भइयो का मिली। अब भइया खूब रिचार्जो करवाइहन, भौजी का प्यार तो मिलबे ना करी। अब भइया हमके दुलार प्यार दिहन, मजा आया। जब कुल जने के चढ़ा देली, सब अपन अपन अलगे हो गल, तीन जने तीन ओरी हो गई ना। मस्ती में खा ला बिस्कुट, फिर जवन होई तब देखल जाए। कहो, ई घसर घसर खात है। अरे भैया। अरे बिट्टी। बहुत तेज पेटवा पिरात रहे ना। अरे बिट्टी, तोर पेट पिरात, यही खुशी में खात है तैं? भैया, बहुत देर से भूख लग रहा है। बहुत जोर बिट्टी भूख लगी बात, अरे भैया, हमके भूख पहले सुन, तोर माँ खाना ना खाए पगली, हम जाने बिट्टी। भैया, आओ ना। भैया, बहुत तेज भूख लगल भैया, 10 रुपया दे देता, आओ। अरे थोड़ा खा ले, थोड़ा देखा, भैंसी खा जो, तोर भूसा छूटब, जा वो खा ले। अरे नहीं भैया, ऐसे हम भैंस गोरू भले भैया। अरे पगली, हम खाना ना पाए, माई से मांगे तो कहे, "जा अपनी मेहरिया से मांग ले।" अब मेहरी के लेके तो मेहरिया कहत है खाना बनाए ना। सही तो माई कहत रही। हाँ? माई तो सही कहत रही, मेहरिया से मांग के खा ला। अच्छा करे प्रीति, एक बात सुने, सही है गलत? का भैया? हम ना रहे ड्यूटी पे करे ना, तो के बंटवारवा कह सकता है माई के, यानी हमरे मेहरारू। अरे माई का तो नाम मतलब, माई सुखा हमके जरेले, का जानी कैसे बंटवारा कैले से हम ना। बताओ, हम रहब माई के में, तै रहबे हमरे मेहरारू के संगे। और का? तै ओकर मसेधू बन के रहबे। और का? भौजी हमके बना बना के खियैया ना। बतावा, पहले बतावा, हमरे घरे तीनों मिली। पहले सुन, तै समझ ना पावत है जाने। बताओ, माई ना खाना खाए, हमार मेहरारू ना खाना खाए बाटे, देखा सर कसर बिस्कुट खाते छेड़ भाई है। भैया, बहुत तेज। रोज रोज ये बिस्कुट हमें ले रहे जाने। भूख लगल। अरे तो हमारे पेट में चूहा कूदत जाने। माई भौजी ना अपने में मन लड़त नहीं, देखा हमार झोंटवा कबार देनी। हाँ, झोंटवा तो हम इसे कौन नहीं चाहत रहा, समझो? अरे भैया, ऐसे मार अपन में हमरे बहुत तेज भूख। अच्छा, ये बताओ, उन्होंने वो खाना ना खाए, मेहरारू हमार ना खाना खाए, माई ना खाए, हम ना खाए, और तै घसर घसर बिस्कुट खात है। हाँ? भैया, तो दू ठे खइला है। दू ठे खाए है तो तू जबरी लेहे देत रहो तू। तो 1 रुपया दे के ना, हमार बिस्कुटो लेके। अच्छा, बताओ, हमरे मेहरारू के रखबे करे में जवन? हाँ? अपने में माई भौजी लड़त नहीं, हमार झोंटा कबार के बोले, बोले, तो झोंटा कुल से को पाले चाह रहा। समझो? चल। बताओ, ये चाल तना ये है। हमरे समझ में ना आवत बाटे, बताओ, कहाँ से खुशी मनावत है, हम सब गम मनावत है, खाना पीना ना खाए, चलता ही हमने। करे माई। का रे भैया? ई हमरे समझ में ना आवत है। बोल बेटा, का बोल? खाना हमहू ना खाए। तो का करी? हम सुनता ही तहू ना खाए है। के बना के देई? और ज्योतियो ना खाए बे। अब ज्योतिया के तो ना बता। लेकिन प्रीतिया के देखे हैं। हाँ। का जानी का का बोलत रही, हंसत रही, हंस के वही बिस्कुट गबर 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 खात रही, दो तीन ठे हमहू छोड़ खाए। खाई ले होई, ली आलो खरीद मरीद के 2-4 रुपया का खा ले ले होई, ओकरे भूख लगल होई, लड़की ओकरे से भूख बर्दाश्त होई? नहीं, ते लड़की से भूख न बर्दाश्त होई, सियाना से बर्दाश्त होई। अरे जब नाई रहल ओकरे बर्दाश्त करे भर के क्षमता, त का करी, मंगा न ले। एक बात कही माई, बुरा न मान। माई, का भर? ई बताओ तैं, का? प्रीति कितनी बड़वर्गी होत रही, लेकिन कैसे बड़ा खुशी बाटे उ, अब हम सब खाना नाई पाते। अच्छा, कहाँ ज्योति? का जानी ज्योति, हम ना जानी का ओकर बड़कई करत है, कुछ तो ना बड़कई, बिटिया है तो का करा, बिटिया उ तो हमार आँख खोल देले। अच्छा, आँख खोल दे। और का, बिटिया न रहता आज हमार आँख न खुले। ए ज्योति, ज्योति। हाँ। ज्योति के ज्यादा आई, आई, राज माई, सुन, इनमें कौनो कारण बा, कौनो सुना? का कारण? कौनो राज में, रहस्य में। और का बाटे? बता ना, अच्छा खासा परिवार हमार चलत रहा। हम कहते स्वर्ग से सुंदर हमार परिवार, घर द्वार। लेती घर तोर मेहर फोर ले, तोर मेहर के चलते अलगौजी भर। अच्छा। नहीं अलगौजी न होत बेटवा, जौन तार मेहर कैलेस ना, बहुत बढ़िया कैलेस। ऐसन पतो भगवान करे केहू के ना मिले। हम तो बड़ा खुश रहली कि हमरे के तरह पतो गाँव पुर के केहू के ना बा। बखानत रहो हमरे मुँहे पे, हम खुद जात रहे, लेकिन माई कौनो राज बात है। हम ओका खोलब पोल जरूर। आज बहुत तकलीफ बाटे। टेंशन जिन माई, ते रोवत है, हमार कलेजा कलपत जात है। ए माई। का भल बेटवा? अच्छा, ऐसन कर, ज्योति के बोलाते। तू बोला, तोर मेहर बा, हम का बोले, हमार करेजा मुँहे से निकलत बा। रो जिन। ए ज्योति। हाँ। यहीं आवत है। का चिल्लाल करे ने? टेंशन जिन ले जानू, आज दूध के दूध, पानी के पानी हो जाए। का हो? अच्छा, एक बात ये बतावा, करे हे ज्योति, का हो? इतना प्यार से तूने महतारी बिटिया फेल, इतना प्यार से रहते, कैसे रहते, करी ओरी मोह के ओहर बैठे था, हे माई हर बैठे था, आ? तू का करे बोलाए, ई खाली ई बताओ। बिना बोलाए है। अच्छा माई, एक बात बताओ। काहे ना मुँह हर करी? हम तो गन्हात ही, हम तो बकचोद हई, हम तो करियई हई, हम भैंस हई, अरे गदही हई, हम पूरा काम धंधा करी। अच्छा। चारी ओरी बुराई करती ना अपने बहन औरे घूम घूम। राज माई, रहस खुलत है, खुलत है। उदय, समझ ला ने, का बताई हम? समझ का हे माई? अच्छा, एक बात बता ताई, हाँ। घर में अगिए कैसे लगी, बताओ? का हम बताई बेटवा? तोके हमारे खून कसम बाटे, तोरे औलादे कसम बा, बताओ तोसे के का कहे रहा, तब हम इनसे पूछी तो दूध पानी पानी हो जाए। ई त कहा कुछ बाकी रह गल तब पापा कसम, हमार कसम, ते बताओ का बात? चल, जब ले, जब कसम धरा त बताओ थी ले, कौनो ऐसन बात ना बा। ई त कहा प्रीतिया हमार ना, हमार दिमाग का पट्टी तोहार का प्रीति बहिन, हमार दिमाग खोल देनी, तू हमार बुराई कर, तू घूम घूम। बस, बस, एकदम फैसला तारीख आए के, सुना। पहले सुन, फैसला तारीख आए के बाटे, मामले एकदम संगीन पे बा। अच्छा, ये बता, प्रीति का कहे तोसे? हमसे प्रीतिया कहले कि भौजी तो ऐसे ऐसे बुराई करत है, मेरे माई से कह देना, अरे कहिया मरी, कहिया खटिया छोड़ी बेटवा, भाई हम सर्वस बनौले बाइला, भाई हम मरे के इंतजार करत है। तब भाई खुशी बिस्कुटवा खात रही उ जाए के, का का बोलत रही, का मजा आए, ऐसे हो जाए, माई जाए कराही, मजे चूड़ी करिए होए। अच्छा, तोहसे का करे, तोहे हमार कसम बा। का कहले रानी है? हाँ? का बोल जाला, ई अपने बहनी औरे चारी ओर हमार बेइज्जती करत है ना, उ का? कहे रे माई, हमार कसम तो हमरे मोबाइलिया ना बा बेटवा, ना बहिनिया ता हमार आइल त हम कैसे कहा जब तू सोचला। पहले ज्योति हमरे लमकी लमकी मोबाइल ना चलावाला बेटवा। एकरे मोबाइल ना है, ना ई कहे ना है बाटे, कसम खात है, तो तू बताओ तो उससे का कहे से? ये कुरकानी है, वो, इनके बाबू का कसम हम नाय कहले। बतावा, अब ऐसे का ले? ई नाय कहे बा माई हमार, नाय कहे बे, कहे बच्चा रह गया, ओका हम, तू बतउबू कुछ? हम का बताई? नहीं, पतोहू बता दे, बतावा, तोहे के तू हमरे बुद्धि चले चाहत है ने? हाँ, तोहे के डोरा डाले के दरार पैदा कहे से। एक काम करा। हाँ। अगर तुम्हें लगत है कि हमने दरार फैलौले है ना, तुम्हें लगत है ने? हाँ। कि, मतलब तू कहत है कि का बोल जाला, तो के काले, उ काले ने? हाँ। अगर ठीक है, बिट्टी अगर ऐसन कैले होइए ने? हाँ। तो एक काम करा, हम कह दे हमार पेट पिरा था, अम्मा कह हमार मूड़ पिरा था, तू कह दे पूरा खाना वाना तय बना। बहुत सही, बहुत सही। माई कह देना कि हमार पेट पिरा था, कहे करी हाँ पिरा था। बोलावा। तोके खाना बनवाई जाओ। ए प्रीति, ए बिटिया, यहाँ आवा। हाँ मम्मी, आवा थी। आवा भैया। यही लगा है। आवा प्रीति, बिटिया, यहाँ आवा। ए प्रीतिया। का भैया? का भैया? ई कहत ही, माई, खानवा हमें चाहे, खाना बनाओ ए जल्दी। प्रीति बिटिया, हमार बन्ने बन्ने बिटिया मूड़ पिरात बाटे। ऐसन कर भौजी, बना दा। जैतू तैसे बना दा खानवा, दू ठे रोटी। बहिनी हो, हमार करिया पिरा, तू तो हमारी ओरी हऊ ना, एक काम करा ना, आज निक नेवर बनाऊ, भुखाल हूँ ना, एक काम करा ना, रिकवच बना दा, दाली पूड़ी बना दा, आलू पूड़ी बना दा, और का बोल जाला कि कचौड़ी छान दा, बारा छान दा, कुल बना दे इकट्ठे ना। पापड़, पापड़ कुल जौन बने, कुल बना दे। पहले सुन बिटिया, जाना सुला। कल मेला हुआ, ज्यादा नहीं। ए माई, 1 किलो। हमके लगे था कि बुखार आवत है। अरे हमार बुखार जो पैरासिटामोल दवाई रख ले गौखवा में, खा ले। ए माई, तू ही बना देना भैया, बुखार है। अरे अच्छा, बिटिया, तैने बनाओ, मारे माई से लौकत ना बा, बुढ़ाई आ गल बा, हम खाना ए माई, बनाई। बुखार बड़ी तेज लगत है, कुल देहिया टूटल है। बने अम्मा, अम्मा पेट पिरा, तू हमार अम्मा का हो? माई, बुखार रे। कहाँ बुखार रे माई, तोरे? अंदर से बुखार है। अंदर कवन बुखार होला? बुखार उतार दे। सुनो, रह जा, अंदर बुखार हम उतारे जाने थी। समझे? अच्छा, ये बताओ, पहले ही बताओ तो, हे सुन, ये बताओ। अरे भैया, 12 ई झगड़ा के लगाएस घरे में? कौन झगड़ा? झगड़ा अरे भाई, माई, झगड़ा के लगाएस? माई, हम कुछ ना। हम ढोड़बा धर दबाए के मार जाके जान ले। सही बता। कुछ नहीं माई। इसे का कहे, उसे का कहे, हमसे का कहे, बिस्कुटवा जब खात रहे ताई। तू भौजी के बहुत मानत रहे ना, त हमके तोके देख के बड़ी तकलीफ होत रहला हमके। तकलीफ होत रही। अरे माई। ए, तकलीफ होत रही। अरे मांग लगा दे। बतिया सुना। माई, तू भौजी के मानत रहे, हमके ना मानत, हम भौजी को तो झुमका बनवाए, हमके कुछ ना बनवावत रहे। भैया के बा झुमका पहिने ला, झुमका के तरह मुहवा बा। पहले अब ऐसे माई। बढ़ गेली माई। भैया हमार मोबाइलिया रिचार्ज ना करा तो ना छीन लेना। अब भौजी के तू खूब मानत रहली, अच्छा अच्छा बनावत रहली भौजी, तू कहत रहली हमके ना देत रहली। बहिनी, तोहार उ मतारी रहनी, मान जान उतने करता है, लेकिन तू इतना बड़ा कलेश हमरे घर में डाल देलू आए के। तबे बिस्कुटवा खात खात रहे, जाए कराही माजे चूड़ी करिया होए, अब ओ हे बहिनी, घर में तू कहत रहलू है कि भौजी हो, अब बन जाए तब खाब, तू व्रत हो सोमवार के ने? झूठ करे? ई बता साहब, गलती कहे ने कि नहीं? हाँ? आज हम भुला जाब, हमारे बहिन ने करे मार या अरे भैया, मार के काट दे। भैया, माफ कर दे। हाँ? ऐसे ना करे। ऐसे फिर करबे? ना। माई गोड़ धर, अपने भाजी गोड़ धर। माई माफ कर दे। ई बता दे, हमार गलती रही। जा, जनमता मर गई हो तू बिटिया। जा, माफ कर दे। भौजी गोड़ धर, भौजी गोड़ धर। भौजी माफ। नहीं, नहीं, भौजी। नहीं, जा, जा। भौजी। अब ए, आओ, जा। मेरे से कहबे? हाँ? मला का ढोड़बा कर दे, दबाई के मारी आई। ए, जा, तो तोर लोगन से माफी मांगे, लड़की है देखो, घरे के। देखो, भौजी है, जेकर विषय में झगड़ा लगाऊ, महतारी है, हम भाई है। बिटिया, जो। चल, हम माफ कर देले, का से पैदा माफ कर दी, हमार मना का जगह दबाए को साफ कर दी। जाए दे बिटिया, जैसे तो हमको पैदा कर लिया, हमको पैदा कर जाए दे। ए बहिनी, ये गुण सौर सिकले रहो, अपने घरे जाए के ऐसे मत कराने, कमन मुँह लेके माई बाप तोहार जइहा नहीं ऐसे भैया, हाँ? एक बात कही माई, अब थोड़ के पैसे कौड़ी जुगाड़ बनाओ, एक बियाह शादी कर दे जाए। बियाह कबरी करबे रे? नहीं, जमाल गमन मत दे दे। हाँ, चल। समझे? अबे रुक, अबे दूसरा लगल, अबे साल भर और बहुत गुस्साइल हवन, यही अगर चाहिए तो खेत, यहीं से खेदार धरबो ना तो कहन का ढोड़ो दबाई के मारी ना हो बाबा। जाए दा। जाए दा, हम जाई लिया, जाए दा लड़की है। चलो ठीक बाटे, लेकिन भौजी, चला, मैं खनवा बना लेंगे। हाँ, चलो, ठीक, चलो। चला भौजी, तार पेट भरा है। देखे माई, दूध के दूध, पानी के पानी हो जाए ना। बतावा, ऐसा बिटिया जब फूट डाला घर में, तो ई घर का रही? भगवान करे ऐसा बिटिया ना, जेकर बिटिया करत रहा ना, वो भी न करे ऐसा। अब हम खाना पीने बने में देर हो जाए, हम जाते हैं ड्यूटी पर। माई, इतना बा कि आज जौन बाटे बहुत बढ़िया हो। अच्छा भैया, जो वही बेगिया में ना 100 रुपया चले, ले ले, जो भरे कुछ खा ले। जाते हैं, जो खुश रह। अच्छा से ध्यान दे बेटवा, अब हम चलत ही अच्छा, अच्छा। काम कर ले।